तू हमें कितना प्यार करत है? तोहका ना हम बहुत प्यार करी, इतना प्यार करी ना, जितना समुद्र में पानी हो ना, उतना प्यार करी तोहई। अच्छा, सही? और का? आई, ई तोहरे कुल हाथवा में का होइ गया हो? हाथवा में सब प्यार के निशानी है, झलकत बाटे एकदम, लाली लाल भा बाटे प्यार तोहार। जितना तेज आन्ही बहत बा, कुल जितना हमार आम बाटे, कुल झरि जात बाटे। अमवा झरै मोरे अंगनवा के बटोरै ननदी, अमवा झरै मोरे अंगनवा के बटोरै ननदी। अरे, हमरे राजा का आज फोन आइ गवा। हेलो। हाँ, का हो? हाँ रानी, कहत ही हम आज आवत ही है। हे, आज जिन आवा जानत हा, आज कुल पतोहियो लड़िकवन कुल घरे बाटेन। देखा, हम कुछ जानित नहीं, हम आवत ही है, चाहे तू जौन बहाना बनावा घरे निकली, ठीक बा? अरे मान जाता, काहे नानी दिन चला आया? हम बिल्कुल न मानब, हम कहत ही हम आउब त आउब बस। इतना तोहरे जिद होइ गयो बा? हाँ, हम आवत ही है, तू जौन मन हो तौन बहकाओ उनका सही के, ठीक बा? चला अच्छा ठीक है, आवा, हम कौनो न कौनो बहाना बनाइ देबै। हाँ, हाँ, ठीक है। ठीक बा, रखत है। आवा, आवा। सारा सामान मंगावे के पड़े। नन्हका, हे नन्हका, कहाँ बाटे? ना सुनात बा? अरे, अउता जल्दी से भैया। का हुआ है माई, सोवे में दिक्कत के है हो? कितना सोवत है? बतावा, का काम है, बतावा जल्दी। कहत है ना, आजा चौराहा चला जा, मिठाई लेता आवा और सब्जी लेता आवा, तोहार मामा आवत हैं। कवन मामा? तोहार तो कोई भाई है ही नहीं, किस मामा? अरे, जौन पटीदारवा में रहेन, आर्मी में नौकरिया करत रहेन ना, हाँ। वो आवत हैं। अच्छा, हाँ, एक बार बताए रहो। हाँ, हाँ, हाँ। लेकिन ये बताए रहो, उनके पास चार चक्का गाड़ी, अपन गाड़ी ना लावत हैं का? अरे, तो गाड़िया घरे बा ना, वो ड्यूटी पर से डायरेक्ट ही आई ही। अच्छा, ड्यूटी पर डायरेक्ट आवत है ना? हाँ, हाँ, हाँ। तो उनका कहते तो अपन चार चक्का वाले है, तो का में परेशान करते हैं फालतू। अरे बेटवा, जा लेते आवा। अरे, तो हम कहते उनके चार चक्का बा, कुल उनके सरकारी नौकरी बा, अपन टेम्पू हो चाहे बोलेरो बुक कर लें, हियाँ से बुकिंग में चलावे ना, का परेशान करबो हमें? अरे, तो हर समय बराबर थोड़ी रहत है। केस बराबर? उनके हर चीज व्यवस्था है, सारी क्वालिटी बा, एकदम मेंटेन बा, तो उनका आवे के चाही। हाँ, तो अउते ही हैं ना, वो तो अउते ही हैं। अरे, तो अपन व्यवस्था लेके आवे के चाही। अरे, तोहरे हियाँ केउ नात बात आए, तो जौन है अपन मर मीठा पानी कुल लेके आए। देखा, ना हमार सगा मामा हैं, पड़ोसी हैं, तो उनका हियाँ का आवे के जरूरत बा? अरे भैया, तू ना जनता। हाँ, बतावा। बहरे वाले ना सगे से ज्यादा मानत हैं। चला, ठीक है, जात ही। हाँ, जा लेके आवा। का कुल आवे के बा? मिठाई लेता आया, हाँ। चीनी चाय पत्ती लेता आया, कौनो बढ़िया सब्जी लेता आया, पनीर वाली। और पैसवा? पैसवा धरे ना ये है। नहीं, हमारे पैसा हम कमाए के गाड़े है क्या? अच्छा, जा उधार ले ली, हम दे देबै। चला, ठीक है, जब भी कुछ लेके उधार ले लिया, उधार। हाँ, जा। जात ही। काटा चानी ही बैठ के। का जानी कितना बोलत है, जब देखा तब कौनो सामान मंगावे को तो इनका पैसे ही चाही। पतोहियन के बोलाई दे, बढ़िया बढ़िया खाना वाना बनवाई दे। ए पतोहू, छोटकी, ए बड़की। का हुआ है अम्मा? कितना सोवत हत गऊ दुनो जनी। तो का करी, करबत रहा। हे बैठे तो बैठे, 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 बैठे। यह बूढ़ा। अरे बैठे, तुन बतावत यही। हाँ, बताओ। कहत ही ने, आज खाना में पनीर बनाई देत जा, पूड़ी बनाई देत जा, और का कहे कचौड़ी आलू वाली। काहे, आज कुछ बा का? आज तोहर मामा आवत हइन है। मामा? हाँ। तू तो कहत रहो हमरे कोनो मामा है ही ना बाटे। हाँ, सही कहत हो। नाही बाटेन, जौन बगलिया वाले ना रहन आर्मी में, वही आवत हइन आज। अच्छा। हमका सच तो कभो ना बताए रहू। अरे, ओमे बतावे वाली कौन बात बा? आज आवत हन त आज बताई देत ही है। चलो, ठीक बा। हाँ, जा, जा, बनाई डावा, जा, जा। हे बूढ़ा, हाँ। तोहार मामा हन कि हमार मामा हन? तोहार मामा हैं। अच्छा, हम सोची तोहरो मामा हैं। नाही, मने बतावत ही, हमार मामा नाही, हमार भाई लागत हैं। ठीक बा, तब तू जा बनाए ले ना, हम सब जाते ही सोई। अरे, जाए के बनाई दे। अच्छा, दुपहरिया के टाइम आए, देखत ये दुपहरिया इतना लहरात है, के जाए भाई, वो चूल्हा फूंकाई, गैसो तो ना रखे बाटू एक। तबले संझा हो जाए, आवत हम जाए, तई काटे पीटे रहा ना, मैं संझा हो जाए, तबले बनाई ले जाओ। काट देते, तू बना लू। अच्छा, जा, जा, जा दुल्हन, जा, तू बनाई दू, जा। जा, त ही गर्मी में तू परेशान करत तू ही बनाओ, हम तो ना बनाओ भाई, जो हम और बनाओ। इनकर क्रीम झर जाए ना, ये बनावे लगी ही ते। पता ना कहाँ बाटेन मामा, निपोरी कह देन, चौराहा बाटेन, माई भेज देन, जा लिया आवा मामा के। मामा ससुर पता ना कहाँ बाटेन, दिमाग खराब के हन। रुका, फोन लगावत है हम। अबे छोड़ छाड़ के भाग जाब अगर ना मिले तो, दिमाग खराब होए हमार। पता न कौन मामा पैदा होइ गयन, मामा एको रहबे न कियन। फोन लगा बा। हेलो। हेलो। हाँ मामा, कहाँ बाटा? अरे, यही बाटे टोल टैक्स लगा। अरे, टोल टैक्स लगा, का बोले, चौराहा पे ना आया? अरे चौराहा ना, ये घाम बहुत ताजा बा। अरे देखो बताई बात, सब हम टोल टैक्स के लगे ना आउब, जानते हैं? हाँ, उन्होंने टोल टैक्स लगे ना आउब। लगे ना आउब? अरे हुआँ यार 50 रुपया लागत है। अरे कवन गाड़ी है जो 50 ठे लागे? अरे दू चक्का ले बाटी। अरे एकदम पगलेट है, दू चक्का कहाँ पैसा लागत है? चला ठीक है, आवत है, मुँह बनाया है। अब घाम लागत है हमें बहुत तेज। हाँ ठीक ठीक, बिल्ली से बोलत है। ठीक है, आवत है। आओ जल्दी। हाँ ठीक बा, रखा। दिमाग खराब के ना, पहले जब कतौ गिराई देब, ज्यादा बोले ही तो मामा बनिहे तब। ए, ससुरवा का आदमी कहाँ रह गया? अबे तक आए ना, इतना तगड़ हमरे घाम लागत बाटे है, पूरा हमार चंडासा गरम होइ जात बाटे है। अब हाईवे खड़ा ही कब्बे से, घंटा होइ गई बाटे है, घामो तपत बाटे इतना, भगवान रिझ के अपन बत्ती बुझाए लेता नहाई है। आ ससुर आइ नाहीं पावत है, देख ला, एका टोल टैक्स 20 बिगहा में बाटे, ससुर नाहीं आइ पावत है। अरे, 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 के हाँ भैया, ए, आनंद भा, हाँ? यार, बोले जे हमार दिमाग खराब बैठे, गाड़ी हमार टूट गई। गाड़ी टूट गई, का ठोकत है? देखा, तोरे लागे चाहे बिगो से, मतलब, हमार गाड़ी सेफ रहे चाही। सेफ रहे चाही, देखा ना तोहरे अंदर चापे बा। कुल छोड़ा, बतावा। हाँ। मामा तू ही ना का जौन माई भेजे लेवे खातिर? हाँ, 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 तुम्हें आवत है गौवा से का? हाँ, माई मार भेजन कहीं जा, तोहरे मामा ने ले आया बा। हाँ, हम ही नहीं भैया, हम ही नहीं। अच्छा ही बतावा। हाँ। जब तू बड़का मिलिट्री में बाटा, आर्मी में बाटा, तोरे चार चक्का बा, बोलेरो, पिकअप बा, कुल बा, तू का पैदल आइया गठरी लेके? अरे, गाड़ी जानता बन गई बाटे कुल। कहाँ गई बनाई? जहाँ जाए के चाही, सर्विस सेंटर गई बे है। अच्छा, कुल छोड़े, बतावा तू। हाँ। मामा हमरे गाँव के नामो जानत है? गाँव के नाम हमें नहीं पता बाटे। यार, तू अपने गाँव के नाम नहीं पता बा? देखा, हमसे का पता जिनका हमें ले चला घरे, ठीक बा? चला, ठीक है, ले चले तो, लेकिन एक काम और जानता का? का? तेल के पैसा दा, तेल नहीं बा। पैसा ना हमरे लगे। 100 रुपये दा, काहे इतना तेल चुक बा? अरे, तेल ना भराई पाए रहा। अरे, तुम कहते मामा यार, आर्मी में तोरे 100 रुपये ना आइबे? नाहीं, पैसा नाहीं बाटे, चलो बाद में भरवा देबे। 50 दे तब। ना, एक पैसा ना, एक नवा ना भी हमरे लगे, कटी चवन्नी ना बे। तब कौन आर्मी में है यार तू? आर्मी में ही है, हम रिटायर होइ गई है। रिटायर तो अगर पैसा ना तोरे लगे। नहीं। भैया जे रिटायर होते ना, ओकरे लिए पैसा धर बगल का। हट। चला ले आई के। बैठा, और बात सुन ला। हाँ। अगर तेल के पैसा ना देबा, हाँ। तो ले चल, मुझे आगे गिरा देब, ठीक बा? हाथ गोड़ टूट जाए। अगर गिरा देबा बच्चा ना, तो हम पिटबो करब। अब बड़का मामा हमार सग मामा ना हो तू। हाँ, सग मामा ने बगले कहीं ने। हाँ। तो मामा लागी से तहार। ठीक बा, बैठा, चला आगे चौराहा नाश्ता पानी हमका कराबा, ठीक बा? चला देखा तो ही, चला। उ बात सुन ला, हाँ। अगर तेल खतम बा गाड़ी के, हाँ। तो पैदल तुम ठेलवाऊ। चला ठीक बा, ठेल दे भाई। हाँ, ये तो ध्यान दिया, बड़का मामा बना है। जानते हैं मामा? हाँ ननका। आओ पहले कुछ खा लेवा जाए। बहुत सही सोचे ननका, हमरे कब्बे से भूखो लाग बाटे है, चल खा लेवा जाए ना। हमरे बहुत तेज लाग बा। हाँ, हाँ, चल। आवा। ए भैया, ए दुकानदार, हाँ, हाँ। ब्रेड दे तो एक अक्खे, एक मामा देख हमका। दे। ले पकड़ा मामा। लावा। दे। खा जल्दी, भुखाना है ना? हाँ। खा ले। बढ़िया बा? बहुत नीक बा, हाँ। और लेबा? नहीं। एक के खाब बस। हाँ, ठीक है। हाँ। भाई, तो कै रुपये बा? 20 रुपया। 20 रुपया? हाँ। मामा, एक काम करा। हाँ? पैसा दे, चला। पैसा? और का? ए, तू खियाया ना हम, मैं? हम ना खिया, तू खियाया है। हमें लगे पैसा ना भैया। भैया जानता पैसा पाने तब का करबा? पोछा मारत जाए, चला। चला, पोछा मारा जा। पोछा मारा, पोछा। चला। हाँ, पोछा मारी। तो पूरा मारा। पूरा मारा। तो खियाए के फंसा दी हम, मैं। जब पैसा ना और का करबा? मारा पोछा। भैया है। ये ले पूरा मारा। अगर बर्तन वर्तन धोआ, कुल धोआ लिए बर्तन वर्तन। हम बर्तन ना धोई पाए, ठीक बा? तब का कर लेबा? हम पोछा मार देते ही बस। खिया मारा दे, अच्छा। पोछा मारवावत है हमसे। ला भाई, मार दे, ठीक बा? चला, चले जाओ। चला। आवा। आवा। बैठे। चला। बैठे, और कुछ खाबा? नहीं, हम अब कुछ ना खाबे, तू खा। और कुछ खाओ, खा ले। नहीं, हम ना खा भाई। चली? आ, ये पोछा मरवा दिए, काटने का तू? चलते यहाँ। चला। अब की गेहूं एकदम मार गयो बाटे, कुल लाए मारा, लाए मारा भवा बाटे। इतना दुनिया भरे के हमें खंझाट बाटे, हवा बहत है को साय ले रच के। नन्हका गवा अबे तक आई ना लियाई के, यहाँ हमार जवान है जीव तड़फड़ात है। उतरा गधा से लदा है। उतर जाई? नहीं, बैठे रहा। No, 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 no. आराम से। कैसे नन्हका पैदल लिए का आवत है? अरे तो का जहाज हुआँ मंगाइ देई का जहाज? का भा? केस का भा, तेल नाइन गाड़ी में, चुक तेल। अरे तो भराइ ले होता। भराए का पैसा गाड़ी खन के? कहो भराइ ले होता तेलवा। अरे पैसा बा ना यार, बताओ जानू का हाल बा? ठीक है। केस माई तोका जानू कहत है? हमका केस जानू कहत हैं? हाँ। नैहरे क हमार नाम रखे रहेन जानू, हमका प्यार से जानू बुलावत रहेन है। अच्छा, ई बात बा। हाँ, जब हमसे उखिया रहरी में खेली ढुक्कुल ने, तब हमका जानू कह बुलावत रहेन है। अच्छा, इनसे 100 रुपये माँगे का तेल भराइ दे दे, कहतन पैसे नाहीं ने, तब का तू कहत रहू आर्मी मैन बड़का मिलिट्री में बाटेन, चार चक्का बा इनके, आठ चक्का बा, खूब बड़ी बड़ी हाँकत रहू। अब रिटायर होइ गएन ना, बेटवा पतोह लइ लेत होही ने। और का, पैसे को रहत ना है हमरे लगे। अरे तो रिटायर होइ गए, रिटायरमेंट ही पाए, पेंशन आवत होए, दुनिया भर के कुल पैसे पाए होए। कहो हो, का होई कुल पेंशनिये तोहार? पेंशनिये बा तोहार लुटाइ देई हम। अरे तो का तोरे बाप का गड़िया? आई यहाँ लियाई के आई है, 60 रुपया ली लेबा। हे, लड़किया हमार है सही से नाहीं बतियाई के। हाँ, ठीक बाटे, लड़किया समझाई दे। जाते हम घूमे, ठीक बा? हाँ, ठीक है, तू अपन के जाए जौन करम, मौज मारा। ठीक बा, जा, जा। हाँ। हाँ। और जानू बताओ का हाल बा? ठीक बाटी, और तू अपन बतावा। हमार हाल ठीक नाहीं, जानता हूँ, चला अंदर। दहिजरू नाती हमार जवन है, दुनो पतोहिए बाटिन है। पतोहिए, पतोहिए, हम ना बस जानता हूँ, चला अंदर तू बस। एकदम अतकुआई गवा बाटा। चला। कौनो देखइ ने, जवन हमें तहार बुढ़ौती ही, जवन है ने ढील कइ देही। गेहूं सेहूं धरा, छोड़ा, एक बिनत हूँ है। का झोलवा में लइके आई है हो? चला, हमें आइटम बाटे, चला तोके खियाए अपने हाथे से। दिलाई है? हाँ, अपने हाथे से खियाब का। चला, चला, जल्दी चला। आवा, आवा। आवा। आवा, ही कुर्सी दे बैठे। हम कुर्सी पे ना बैठे। कुर्सी पे ना बैठबे? नहीं, हम वही बैठे। वही बैठबे? हाँ। हे देखा, कहत ही ने, जवन ढेर लबर लबर तू करत बाटा न, हम अपने बेटवा पतोहू बताए ही ने कि तू जवन है मामा है। अब ज्यादा यहर वहर करबा ना, भंडा फूट जाए ना, तो कुल मिलिया लगही कूचई तोहका। हाँ, ठीक बा जानू, तू जैसे कहबू ना वैसे करब हम। हाँ, ना। वैसे करबई, हाँ। लबलबान त बाटा, जल्दी से चला, जल्दी से चला कोनौटे में। अरे का करी तोहका ना, कई दिन भर देखे, जाना हमार जियरा ना मचर मचर करता है ये। मचर मचर करता है, हरकत रहे है कि बादी में आया जब बेटवा पतोहू न रही तब कहा नहीं हम अजगो ही आवत है, अजगो ही आवत ही है। आज हमें मौका रहा तोसे मिले खातिर। हाँ। अच्छा, ये हमार पकड़े जानतो झोला, हाँ। यही में रसमलाई उलाई बाटे, तू खाइ लो, हमरे ना बाथरूम लाग बाटे, 2 नंबर कहाँ जाई? अच्छा ठीक है, जा, जा, ही पिछोरवा बा, जा। पिछोरवा बा? हाँ, हाँ, जा। अच्छा ठीक बा, हम जाते हैं। जा, जा, हम तोहर व्यवस्था करत है खाए पिए के। एक जने कब्बे से कहन बाथरूमे में, अउते होइहैं, भुखान होइहैं, खाना वाना कहे रहे बनवाए के रखे है, पतोहियन के बोलाई। ए पतोहिया, सुनत है? हियाँ आओ तो। का हुआ है अम्मा, जब देखा तब चिल्लात रहत हूँ। खानवा बन गयो बा? हाँ, बन गया बा। लखा। अरे, एका हटाऊ तू, खानवा बन गया पूछत ही। हाँ, बन गया है। अच्छा, जा लइके आवा तो, जा, जा लइके आवा। एक जनी पानी लेता, एक जनी खाना लइके आवा। इतना जल्दी भुखाई जात हूँ? अरे, हम अपने बदे नाहीं मंगावत है, मामा ताई बदे मंगावत ही है। अच्छा, लेके आवत है। का जनी कहाँ का हेंग बहेंग मामा दुनिया भर के रोज रोज आवत रहत ही। अच्छा, जा लइके आवा पहले, जा खाना लइके आवा। जा। बड़की सीधी बा, कुछ नाहीं बोलत ही, छोटकी जवन बा ना, हमेशा बेंगई बोलत है। सोच समझ के रहे के पड़ी, कहूँ हिस्सा का न कइ दे। लइ आवा। चला ले, भरी ले। हाँ। हाँ। धइ आवत होइहैं। हाँ, ला पकड़ा। देख ले कौन मामा हन, कहाँ के मामा हन। आवत है ना। आई गएन। खाना आई का? कहो अम्मा। अरे नदी गाड़ू, हथवा धोइ लेता। का? हथवा धोइ ले। अरे 3-4 दिन से भुखान बाटी, हथवा धोइ ले आई। बाथरूम में से लौट के आवत है। कहो अम्मा। हाँ। तोहरे मुँह से त ना मिलत है ना कि मुँह से का मिलावे के बाटइ है? अरे तो दुनो जने भाई बहिन होत जाबा ना। अरे तो पटीदारे कहेन ना, सगा थोड़ी न हन, गाँवे कहेन। तो हे करियो, जब जो नहाए घरे लैट्रिन बाटे तो का करे हुआँ बाहरे जाके गंदगी फैलावई? लैट्रिन में हमार सांस फूलत है, आई यहू है। सांस फूलत, निपुर त न जाबा, जिंदा रहबा। बड़ी हाल हाल पतोह अहिन तो हाल हाल। हाँ, जे देख लेना आए घरे ओरहन लगी जाबा, केहू के भी खेत में गिरा के चला हुआ। जंगले में कर रहे हैं, बकवास जिन कर रहा है। तोहका हम दिखाए रहे पिछोरा जौन है बाथरूम बा त कहाँ तू जंगले में चला गया है? हमें नहीं निक लागत बाथरूम में। पहली बार पाए हा का खाई के? इसे राक्षस खाता हा। 3-4 दिन से भुखान ही, ये खाना नाहीं पाए ही। कैसन हो? मतलब तोहरे नैहरे में और केहू नाहीं बा का? अरे रास्ता चलत क्या है ना, मतलब आर्मी की ड्यूटी करत है, नौकरी करत है। दिन लग गा? हाँ, आर्मी में रहत है ना। कहो आर्मी में रहत है? हाँ। देख कितना लागत है सूरत शकल के तू आर्मी वाला है यार। लिखवाए घूमी आर्मी यही है मथो थो पे। भिखमंगा तो लागत है मामा, बुरा जिन मान। सही कहू, सही कहू छोटको। तब कैसन भेष-भूष बनाए। ए अम्मा, हमें तो कुछ दाल में काला लागत बा। अच्छा, कुछ नाहीं लागत, जा, जा तू सब अंदर। दुनिया भर एक बहेतु को बुलाई लेही, मामा बनाइ लेही, मामी बनाइ लेही, पूरा खानदान बुलाई। मामा ना लागत है, बिलानू हमें लागत है। तब का लागत है? ई कतौ के छिनरा उनरा लागत है ना। अरे जा, जा अंदर, तोहका से कल कोनो कार धंधा ना आए बाटे, जा, जा। अरे तनी सांस लेके खा, नाहीं नटैया मटक जे निपुर जाबही त रही। का करू, पहली बार खाना ऐसन पावे हैं। ललचत हऊ है? हम का करे ललचब, हम खुदे बनावे वाली, हम ललचब? ललचा तू, 3-4 दिन के नाई पाए हा चपासा। अरे त हम कहते बनाए हत खाइन बदे ना, खाऊं भी घंडारे हत गऊ। कैसन मारूं कर पछलाई ले लाड़े पड़ी बाटू। रचिया देर शांत नाई रह सकतू का? हम ऐसे के बोले के मौका नाई देत क्या? अच्छा, जात हत गऊ अंदर कि नाई? बहुत ज्यादा खलत बा। जा, जा, जल्दी जा अंदर दा। जात ही। जैसे लागत उनका खाए ले जात ही हो। आराम से सान के चाप्या। मरचवा खा लिया, कऊ भात ना छूटक चाहे, बताई देत ही। अरे जा, जाबू का बोधन करत जाबू तू सब? टाठी मामा ना माज के धोई के रख दिया घामे, नहीं ना ऐसे धई दे मुँह खूनी ना आऊ। हाँ। चल दीदी। कहो। रानी। हाँ। अब हम खाना खाब ना, जानता हूँ, हमें कतौ लिया के चला। हटा, तू बहुत एकदम बाटा। हम अपने लड़किन के बहकाए है कि आर्मी वाले हैं, आर्मी वाले हैं, एकदम मलेच्छो भा बाटा है। हाकि के आन हाथों न धोएन है। अरे चला, हाथ धोआवत हुआ। हाथ धोआवत हुआ। कहाँ चली बतावा? कहाँ चली बतावा? यहीं खरुआन हमार पतोहिए देख लेना, देखत हा वैसे छोटकी पतोहिए कितनी तेज बाटा ही। कुल बरवा बीन ले चला, हाँ, खेते में आई। खेते में का व्यवस्था बा? बागी में, बागी में वहीं आड़े चल जाए, चला। हाँ, चला, ठीक बा, चला, चला, चला। ए भगवान, बुढ़िया कचाहिन कइ दिया रे। हे हो, हे छोटको। का है? मामा और अम्मा ना दिखात हैं। कहाँ गए दोनों जने? पता न बहिनी। अबे तो मामा खाना खात रहन, थाली खाना ना खत्म, तब भरे में कहाँ गायब हो गए? थरियो तो ना दिखात बा। ए दीदी, एक बात ही बतावा, तोहे कुछ शक ना होता? हमें तो लागत, लेकिन कह नहीं सकत ही। एको बार दोनों जने के मुँह से ना सुने ना हो, तू हमार भाई है, हम तोहर बहिन ही। हाँ, कहीं तो ना है, लेकिन बूढ़ है। हाँ, ई जोन अपन मम्मिया ससुर हैं, का एको बूंद चेहरा मिलत है उनसे? ना मिलत, वो करिया है ना, गोर है। तो जमीन और आसमान के फर्क है। कुछ तो दाल में काला बा, गड़बड़ बा, लेकिन का बा, ई पता लगावे के परे। चला देखी कहाँ लेकिन गई। कहाँ जाए सकत ही? दुपहरिया में बुढ़िया। अरे हेवा देखा, हेवा खेतवा में। अरे सही में कहाँ जात हिन हो? देखत यार दुपहरिया घमवा में का करे जाती है बुढ़िया, निपुरई का बुढ़वा के लाइके? आवा चली। आवा चली, ये अच्छा मौका है ना, इन्हें दोनों जने के तलाश करे कि आखिर में इन दोनों जने के रिश्ता है का? चला। देख जाए। चला, चला, चला। आओ, बैठे। हाँ, बैठिए। जानता है? हाँ? अब यहाँ केहू नहीं आई, यहाँ कौनो टेंशन नहीं ना, ना केहू देखे वाला बा, ना केहू सुने वाला बाटे। सही में यहाँ केहू ना आए? हाँ, केहू नहीं आए। और हे खटियो के घर है, खटियो? खटियो ना, यहीं रहती है, हम अकेले सूती थे। तू सोवत हो? हाँ। आज रात से ना हम तू सोवा जाए। आज जाबा ना का घरे? नहीं, हम घरे ना जाबे, अब यहाँ अकेले एक सोवा जाए, यहाँ पर सही जवन आई है। अरे, तब तो बड़ा मजा आए ना। प्यार होए यहाँ पर हाँ, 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 मजा आए। अच्छा, कहत रहे ना, हाँ? तू हमें कितना प्यार करत है? तो ओकर ना हम बहुत प्यार करी, इतना प्यार करी ना, जितना समुद्र में पानी होए ना, उतना प्यार करी तो। अच्छा, सही में? और का? आई रे, ई तोहरे कुल हाथों में का होई के भो? हथवा में सब प्यार के निशानी है, झलकत बाटे एकदम, लाली लाल भा बाटे प्यार तहार। हाय। और का? कहत ही ने? का? कुछ लाया नाई हमें बदे। झोलवा में लाए रहे, खाऊ नाई धै दू का? झोलवा वाला ना निक रहा, हाउ, हाउ वाला, हाउ वाला। अब चिउटी खाए लो का, ठीक बा? हाँ, जाए दो तो का ना, बिहान फिर लेके आऊ, जब बाजार से ना। चला ठीक है। हाँ। लड़कियन कितना हम तोहरे बारे में झूठ बोले है, को गाड़ी बाटे, घोड़ा बाटे, आर्मी में हन, त का वहन, और ऐसे मलेच्छवन की ना तू चला आया चप्पल पहिन के। अरे चला ठीक बाटे, भले बहकाए बाटू है। भले बहकाए बाटी है। हाँ। चला चल जाए घरे, ठीक बाटे? चला ठीक है। हाँ, रात में फिर आ जाए सोई नहीं है। ठीक है, चला। हाँ, आवा। माई, ए माई, माई रे, खाना लाओ तो, भूख लाग बा। पता न कहाँ हमारी की माई दिखाते ही नहीं आए बे। दुल्हनियो ना दिखात हमार, पता न कहाँ बाटे। चल तई सोवे, घूम के आई, भूख लाग बा। अपन लाइए जब खाना का सक लावे खोए। अरे मोरी माई, दुपहरिया में चमवा जरी जात बा। हे छोटकाऊ, हे छोटकाऊ, हे छोटकाऊ। हे स्वामी। का रानी? जा छोटकाऊ, हम बोलावे लगे तो ना उठेन, इनकर बोलावे उठ गए। नदी गड़ू अंधेर हो गया, अंधेर। अंधेर का दिन में रहत होवे? अरे दिन बा, लेकिन तोहार माई अन्हेर कह दिए ना, अन्हेर। हाँ, सही कहा। कुल छोड़, तू ही बतावा, घामे में का घूम के आओ, तू करिया ना हो जाबू? तोहरे माई देखा गए रहे। माई के ना देखे हो? खेतवा में देखा गए रहे। अरे तो खेत जो ना गोड़ निरावत होइए। हाँ, दुपहरिया में निराई जात है। तो का बतिया है, साफ साफ बतावा, हमका बहकावा नहीं आ रहा, पट्टी नहीं पढ़ावा। जानता छोटकऊ, खटियवा अपना मामा और मम्मी बैठ के चिंटू चिंटू करत हैं। एकदम पगलेट यहू का, दुनिया में भाई बहन के चिंटू चिंटू करता है। समझाओ बहिनी। नदीगाड़ू हो, जौन आए बाटन करियऊ सार ना, जेका तहार माई बताती हमार सके मामिया ससुर रहन, वो दरअसल उनकर लभर रहन, लभर। हाँ। हमका पहले बात सुना, तोरे से बात में हमको बिल्कुल विश्वास नहीं है। विश्वास नहीं बा। बात सुन ला, माई हमारे से कह नहीं सकती, माई हमारे बहुत सीधी, बहुत अच्छी है। तोहार माई अम्मे ने कही ना, तोका पता ही नहीं। चला, एक मिनट, तोका विश्वास नहीं ना, हमरे सबके पास सबूत है, हमरे सबके पास। सबूत ना है कुछ, हम कुछ ना मानब। दिखावा हो, मोबाइल दिखावा। का दिखावा था हो? देखा तनी। देख ले, देख ले। देखा। देखा? रुका, सराऊ गनका हम मामा समझत रहे। माई हमार कहाँ है, का होते पड़ोसी मामा हैं, तोहार बगली के हैं, आर्मी में हैं, फौज में हैं, रिटायर भा हैं, आवत हैं, हे बाबा, गाड़ी में चार चक्का बा। रुका, सराऊ गनका हम बताई, आवे दे। एक काम कर, तुझसे जानता हूँ, हाँ। एकदम तैयार रहो, लाठी में तेल ओल लगाई के। चला, ठीक है। हाँ, हाँ। अब विश्वास है कि ना? हाँ, हाँ। तोहर माई कैसी नहीं? हाँ। चला। हाँ। रुक जा, रुक जा। चलते हैं। का बेटवा खाए हो यार? कुछ हम माई खाए ले, तू एक काम कर जानता हूँ? हाँ। तू जा अंदर आराम कर, थक गए हो, जा अंदर। हाँ, ठीक है बेटा। जा, जा। ठीक। मामा, मामा, बैठे। बैठे मामा, दोपहरिया में से आवत होबा, पियासा होई होबा ना? हाँ, उनका पियास लागो, पानी मंगाता हूँ। हे रानी, एक काम कर जानता हूँ, मामा के जाना है, फ्रिज में से बढ़िया से पानी निकाल के लावा, और मन बर्फ डाल के, नींबू मलाई मार के, हाँ। अच्छे से लाओ, ठीक बा? ठीक बा। चीनी, चीनी मिलवा एक दे। मिनट। अरे, हाँ। चीनी के टेंशन जिन ला, हाँ। गुड़ लेके आओ, जल्दी से लेके आओ, जा, जल्दी लेके आओ। मामा जानता है, तू टेंशन जिन ला, तो एकदम बढ़िया व्यवस्था के है ना, तू का याद करबा। सही में ननका? अरे, पूछा एकदम बढ़िया से मलाई मार के लाओ ना, तो का, काऊ को बताई मंगा चाहता तू, काऊ, काऊ? हम जानता है, हाँ। हम सोचत है ना, हमें यार ना पनीर पकौड़ा करे खियाई देता। अरे, पनीर पकौड़ा, हर पकौड़ा मिले तो का। तेल लगाए हो? हाँ, तेल ओल लगाई दी। तैयार रानी, तैयार हो? हाँ। और जा, उनकी ओर जा। माली सब बहुत ननका, ई का हो, डंडवा का होए? मामा, उठा, तो उठा। हाँ? उठा, उठा दे, उठा, उठा, मामा। हाँ। उठा, रे, रानी, कुर्सी यहाँ रखा है। हाँ, कुर्सी, हाँ, कुर्सी यहीं रखा, यहीं रखा, कुर्सी। ये बैठा। मामा, बैठ। पीछे घूमा, यार, घूमा। हाँ? कुर्सी पकड़, निहुरा। निहुरा? निहुरा, निहुरा, हाँ। निहुरा, निहुरा। चली? हाँ, चलो। एक, दो, तीन। मामा बना ससुर, मामा बना है। अब बोला? मामा। अब बोला, बदमाशी? मामा बना ससुर, मामा बना है। ससुर छिनरा सारे मामा मामा तो। मामा है। मामा, मामा, मामा सारे। मामा है। मामा मार, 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 मार। अब बोला? मार, मार। मार, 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 मार। अब बोला? रुक जा, रुक जा, रुक जा। रुक, पहले रुक, रुक। रुक जा, सही से बता, मामा है ताई? का भैया? मामा है। मामा, मामा है, मामा है। भैया, हमें मारा जिन, हम, मामा है। हाँ? मारा, मारा, मारा। रुक जा, चुप रहा। मामा है? नहीं भैया। साफ साफ बताओ, के है? ना दे, डंडा दे, डंडा, डंडा ना। और मारा तब बल करी। डंडवा ही तोरे मुँह में दू बीता डाले, दू बीता। वो भैया डालो जिन। साफ साफ बताओ, मामा है कि नहीं? हम मामा ना होई। उठ, उठ, उठ। बुढ़ाई देख, उठ। जवानी पर परान बा हो, बुढ़ऊ। उठ, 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 उठ। उठ जा, खड़ा हो। खेते में काव कर रहे हैं, जग माइक में? हाँ। भैया हाल चाल बतियात रहे हैं। साफ साफ बताओ, तोर माइक में चक्कर बा? हाँ, चक्कर बा। अरे सरऊ, चक्कर बा सरऊ, चक्कर बा, चक्कर बा। अरे ससुर, कहा था, कहा थे मामा ही, हमरे आर्मी में बाटी, मिलिट्री में बाटी। मार, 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 मार। मार, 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 मार। उठ, उठ, अब उठ, जा, जा, मर जाए, मर जाए। उठ, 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 उठ। मोबाइल, मोबाइल। हाँ, मोबाइल ले, मोबाइल ले, मोबाइल ले ले। मोबाइल ले ले। मोबाइल पैसा जितना कुल निकाला, कुल झारला। रुक जा, पहले रुका, रुक जा पहले। आर्मी में है? नहीं भैया, हम आर्मी में ना होई। सरऊ, तब का झूठ बोला, आर्मी में बाटी हम। हमका पहले शक होत रहा, जब मम्मी से और तोरे चार चक्का बा? चेहरा ना मिलत रहा। तब तो कहे के पैदल ससुर आवत हैं, आर्मी में बाटे ना। जा, भाग जा, और आज के बाद दिखाई जिन पड़ा, और माइक लगे मेरे फोन फान जिन किया, जौन चक्कर चलाए बचवा ना, देख, देख ना, तीन हाथ ना, इसे डाल दे मुंह में। ए, ठीक, ठीक भैया। जा, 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 हे, मार, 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 मार। खुश रहा। ससुर के, का बताई था, एक काम करा, जा, अगर माई कुछ बोले ना, माई को ना बांध के मार जाए। ए, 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 सैया, हाँ। एक ही बात बताई का? बोला। बेचारे, तू बहुत मारे यहाँ, हम हरदी तेल जाई पीस के लगाई दी का? एकदम पगलेट जाऊ का? अब हम तुहूँ को मारब। बहुत मारे यहाँ, अधिक मारते यहाँ। तू नहीं मारे का, तू पूजा के हो? हाँ, हम तो पूजा करे। अरे, हमरे तो हमसे ज्यादा मारे हो। बुढ़ापा के मोहात यह हुआ। जाते जा, घरे में ना। अंदर जा, आराम कर, जा। हाँ। जा, लेके आओ खाना, मेरे भूख लाग बा। खाई ले चार चूल्ही के। जा। ससुर के मार डाई, हम जाना छोड़ दे ससुर के। मूड एकदम खराब रहा हमार। आयो रे माँ।